दुनिया कहत है कि अगर परिवार के साथे अहा, परिवार जन्नत है। परिवार के साथे अहा, सौ सुख सुविधा मिलत है, सिक्योरिटी मिलत है, सुरक्षा मिलत है, मुसीबत मा साथ दे वाले मिलत हैं। परिवार के साथे अहा, परिवार तोहार हर दुख सुख मा साथे खड़ा है। थोड़ा सा निश्चिंत दिमाग के रहत हो। एक काम तोहरे जीव का, एक्के दुइ काम रहे, सारी जिम्मेदारी तोहरे ऊपर ना रहे। काहे से परिवार मा हर तरह के लोग होत हैं और तरह तरह के मामला होत है, लेकिन ओका सब हैंडल अलग अलग तरीके से एक एक जने करत हैं। लेकिन परिवार के साथे रहे के जितना फायदा है ना, ओका कुछ नुकसानो हो जात है। जैसे परिवार साथे आ तो तोका मेहनत तो ज़्यादा परबे परब करे, और अगर तोहार परिवार समझदार है, थोड़ा सा सपोर्टिव है, तब तो अच्छा है। लेकिन अगर तोहार परिवार मतलबी है ना, तो सही कहत ही कि पूरा जी जान तू लगाए दा, तोहार जिंदगी जहन्नुम बन जाए, जहन्नुम।